झुर बहै पुरवैया हो पवना, भला डोलै हो पवना, भला डोलै हो मोरी सखिया, हमरे कमर बीच पीरा हो ललन, वाके कारण हो ललन, हमरे होइहैं हो। रान्ह परोसिनी हमरी बहिनी हो तुहिनी, हमरी गोतिनी हो तुहिनी, हमरी गोतिनी हो मोरी गोतिनी, लई अउतिउ राजा का बोलाई हो कमर मोर दुखाई हो कमर मोर दुखाई नी हो। तो रहेन हम जुगाड़ मा, लेकिन बड़की अम्मा हमका यहीं बैठी गावत मिली इतिया, मतलब सौती नाइन पेड़वा के निचवा। अब हम का कइले, आए रहेन कि एक झोरा आम तूरब, फुलगेनवा के रिचार्ज ना कराए पाए तो फुलगेनवा है रिसियान, लई जा बजारी में बेच देब, ओके रिचार्ज 149 वाला कराए देब। लेकिन अब हम का कइले, ये हमरे पास कउनो जुगाड़ ना देखात है। अब बड़की अम्मा इतनी जल्दी हियाँ से हटे वाली हुए ना। लाओ देखी बातचीत कइके दिए अगर नॉर्मल तरीके से, तो वैसे न एक झोरा आम कउनो बहाना से मांग ली, और ना देइहैं तो कुछ न कुछ कल्लू तुम्हें जुगाड़ जरूर लगावे के पड़े। अब हम का जुगाड़ लगाई कल्लू, तोहार दिमाग तो रोबोट उस्तिया चलत है। लगा, हाँ, आइ गए एक आइडिया हमरे दिमाग में। चली बात करी भैया लोग, देखें आप आगे काव करे वाला है कल्लुआ। कि अम्मा तू तो सबका फेल केहे अहा, अतना नीक गौनई गावत यहाँ अकेले बैठी थकी ना जातिउ? सबेरे 5 बजे तू उठिउ हू, सारा घर का टहल किहु हू, ओकरे बाद आए यहाँ आम रखावत यहाँ हियाँ घामे सीती मा। हम ना जान पाइत कि तोहरे अतनी ताकत आवत है कहाँ से। कुछ तो आपके शरीरियो का मामला हो सकत है, हट्टी कट्टी हइयो बाटू। भवानी कटौनी महुर गाड़ू नहीं के हड़ारी द्या तू हमका, चबाई ला नजरियाई द्या। हैं? तोहरे शरम नाय लागत कल्लू? इतनी इतनी तर तबीयत हमार खराब रहत, कैसे कहार कहार के काम करी थी, और कहे जात है कि कुल तू कई डारत हू, तोहार जवाब नाई ना। अरे, अरे बड़की अम्मा, उ गलत बात निकरि गे। हम तो तुहरे गाना के कहे वाला रहन कि तू गावत हू लाजवाब। जतनी सुंदर हो, उतने नीक गौनइयो है तोहार। अरे कल्लू, ई तो हम बचपन में सीखेन है, हमार महतारी बहुत गावती रही, उन्हीं से सीखेन अपने माई से, समझा? माई हमार बहुत बड़ी गायिका रही, गांव बिरादरी जेब मा कहूँ भी गावे क होए तो कहाँ दौड़ जा काकी के बोलाए लावा, चाहे बियाह सोहर उठान जनियो जवन गवावा तवन हमार माई गावत रही। एक दाँव जब शुरू कइ दिए तो बंद नाई करती रही, एक एक नारे 25-25 गाना, 30-30 गाना बियाह सोहर गावती रही। उठान पुठान के तो गिनती नाई ना। हाँ बड़की अम्मा, बात तो तोहार सही, हमहू नानी का गावत देखे ही, बहुत गावत ही अबहियो यहू उमर मा। हाय राम, बहुत जोर पिरान, आय राम, हाय। का होइगा बेटवा? का भा कल्लुआ? कैसे एक अचानक पीरा होए लाग? अचानक ना है अम्मा, 3 दिन से परेशान अही। अबहीं तो हम चौराहवा पर से डॉक्टर के लगा सोइन के आवत अही। ई तो तोहार गौनैया सुने तो हम चकरोडवा छोड़ के बगीवा में उतर परेन। अरे बड़की अम्मा, पेटवा बहुत पिरात है, तुहें ना है पता। सारा गांव जर के फुहर कहीं लत्ता गंधान। अरे ना बेटवा, फुर्सती ना पाएन वहरी जाए का, ना तोहार महतारी आई, तुहू ना आया 2-3 रोज से। हम सोची का बात यह है, अब ई आम काम में फुर्सत पाई था, आम रखावे चली आई थी। अरे बड़की अम्मा, ग रहेन डॉक्टर के लगा, वहीं सब सुई दवाई लइके अउता यही। तो हियाँ घामे में ना खड़ा रहा बेटवा, जाओ घर का खिचड़ी सिचड़ी बनवाए के खाओ। अरे नाय बड़की अम्मा, तनिक काम रहा तब्बे हरियान नाय। चला जाई। डॉक्टर कहे यहाँ ई पेटे के पीरा तोहरे आमेन से जाए। आमे क चटनी खाओ, आमे क अमझुआरा खाओ, आमे क गुरम्मा खाओ, आमे क अचार खाओ, दालिम छोड़ के आम खाओ, सब आमे क है। अब जनती नहीं यहाँ आमे के अस कलाही है कि एक्को पेड़ हमार वाला नाई फरा। अब की एक आम नाई हमरे पेड़े में बाय। तो हम सोचन बड़की अम्मा यहाँ जाई, चार ठू मांग लेई, लइके जाबे अम्मा का दई देब, चटनी आम झोरा बनाए देइहें, अचार तो टाइम लागे। तो ना हुआ एक झोरा आम दई दे तो हम आपन जाई दई दी। ये बार बार के आए बड़की अम्मा, जनती नहीं अम्मा फुर्सती ना पौती, हमहिन का आवत परे बीमार हार्ट मनई। बात इ तो सही कहत ह, लेकिन एक बात हम ई सोचत ही कल्लू बेटवा कि ऐसा कौन सा डॉक्टर तुहें मिल गया कि बताए दीस आमे के कुल चीज खा त तोहार पेट ठीक होइ जाए, जबकि पेट वेट ठीक खराब होत है, इहो तो चटनी, अचार, अमझोरा, ई सब डॉक्टर मना करत हैं। तू कौने मुरहा डॉक्टर के लगे चला गया जौन बताए दीस तुहें? अरे नाय बड़की अम्मा, उ एमबीबीएस है, जौन चौराहवा पहरिया खोले नाय बंगाली के वह परवा, एमबीबीएस है। अरे भाई बेटवा, हमें नाय विश्वास है कल्लू, एमबीबीएस डॉक्टर यस दवाई बताए, तू हमें बेवकूफ बनावत हा। तो कुल मिला के एक बात जाना बड़की अम्मा कि अगर हम अमवा मांगत यही तोहसे, तो तोहार बेटउआ ही एक झोरा आम दई दे, हमें कौन बुराई है? अमवा से हम ठीक होइ जाई तो। हे बेटवा, अगर बड़की अम्मा ये बेटवा, बिटिया, नात, रिश्तेदार, गाँव, जवार, बिरादरी, आपन पराया, सगा, पितियाउत जोरत होती ना, तो यह पेड़ में जौन आम देखत हो लटका, यक्कउ होत ना। इतना तो रिश्तेदार है कि अगर दुइ दुइ आम पठाई तो कम पड़ जात है। तो यह लिए हम कौनो रिश्तेदारी आमे के आगे ना जोरित। कुछ अचार बनइबे, कुछ बेचत यही, कुछ कच्चे बेचब। यह एक पेड़ तो हम राखे ही, नौ पेड़ बेच दिहे ही। अब कुछ खर्चा बर्चा निकारब कि ना निकारब, के लहिया केतनी मेहनत करते। तो बेटवा माफ करा, दुई आम से तोहार काम चलत होए तो लिहे जा, एक ठौरे के चटनी बनवाए लिहे, एक ठौरे के अमझोरा। ऐसे ज्यादा बड़की अम्मा दे न पइहें। नाय बड़की अम्मा, एक दुई आम से का होए? लेबो करी, नावो करी, कौनो काम का नाय। अरे अचार भर के दिया, अमझोरा अचार कम से कम एक हफ्ता कहे बा अमझोरा और दालिम खाए का। अब गौवा भर में तोहरे अमवो फरा है। अब इतना रुपयवो नाइन हमरे अम्मा के लगा कि एक झोरा आम खरीद लावे। जाए द, कौनो बात ही नाइन, चले जाबे हम। नवै ठीक हो, पिरात रहे, पिराए सारे कोने परा रहब। जब तुहें संतोख है महतारी होई के, तो अब कैसे सहब दर्द पीड़ा? बेटवा हो, जौन बात रही हम साफ बताए देहन, दुई तीन आम से काम चले, तो ले तूरे जा, अब ऐसे ज्यादा ना दई पइबे। अब बात यह साफ, चाहे ठीक रहा, चाहे बीमार रहा। जानो, ऐसे बात बने ना, अब कुछ औरे ट्रिक लगावे के पड़े। और ना आम मिले तो फुलगेनवा के रिचार्ज ना होए, फुलगेनवा के रिचार्ज ना होए तो हमें छोड़ दइहें। हमरे ऊपर इतना संकट भगवान काहे के देहे हैं? जात ही बड़की अम्मा, निराश चला जावे। भवानी कटऊ, हमें नाय पता है कौनो डॉक्टर यस नाय होत। जाके और का ठगा, हमें नाय ठग सकत्या। हम ऐसे नाय अपन घर गृहस्थी चलावत यही। यहाँ हमें ठगे, अक्का आम घरे लइके न जइहें, जइहें कहूँ बेच बाची लइहें, चाट समोसा खइहें, फुलगेनवा खवइहें। ये हमें ठगे आए हैं हमार पैदा। अब काव दिमाग लगाई भैया? अरे कल्लू, तू मास्टर माइंड हा, तू निराश काहे होत है? यह दिमाग के बात तो ये चलिन जइहें। अब का भा, अब काहे लौटि आया दहिजरू? अरे, अरे बड़की अम्मा, एक बात तुहें बतावे के भुलाइन गा रहेन हैं। जब हम आवत रहेन, चकरड़ोब जात रहेन, तो दुई मन मिलत एक ठी भैंस हाँकत रहेन। जानो तोहरे भैंसिया आए, करिया करिया चिक्कन, ओकरे तेल लगाए रहू तू ना नहवाए के, ओका मारी मारी दूसरे पुरवा में खदेर देहे हैं। जाए के देखा, विश्वास ना होए तो खुटवा पहाए ना आए। अरे उ हमार भैंस ना आए, हम आपन भैंस 3 दिन होइ गा बहिनी औरे पठाई देहन। हमरे भैंस ना आए तब्बे हियाँ बैठी यही। अब जा तू घर का ना आए और तबीयत तोहार खराब होइ जाए। भैया अब काम हमार ना बने, चली हियाँ से। अब कौनो औरे जुगाड़ लगाए के उनका रिचार्ज करावे के परे हमें। अच्छा ठीक है बड़की अम्मा, हमें ना जा चिन्हान, यही तात कहन जानो तोहरे है। कौनो बात नाहीं, हम जात ही। अरे ठऊ के नस नस मा गद्दारी भरी बा। ए त एकदम ठगहार है, कहूँ आपन भैंस फैंस ना पठाए ही। हम जंजीरी में बांध के आए ही, चुल्ला मा पक्की चरही बनवाए ही। हमार भैंस वहीं सोवत हाँ। ये हमका ठगे के मारा कि जब तक बड़की अम्मा जइहें भैंसिया देखे, तब तक हम एक झोरा आम तूरी लइ जाबे। अरे तू केउ और का ठगा, हम्मे नाहीं ठग सकते, हम सारी दुनिया का ठगी थी। भैया, वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बतावत जाइए और फुल वॉच करा करें।